हमार रनिया, तू कैसन सवाल पूछ लिहू बच्चा, हमसे तू कैसन सवाल पूछ लिहू। अरे अब हम कैसे कही बच्चा कि तोहार पापा ई दुनिया में नाई है, अब तोहार पापा नाई रहे बहिनी ई दुनिया में यहाँ। अले बहिनी, दूध पी लो, तोरा भूख लागे, ले दूधवा पी लियो, बादाम डाई के लायन है, पी लियो। हे, हे मोटकऊ। का छोटका? ई अपने बिटिया के दूधवा कहाँ से पियावत हो? कहाँ लेके आई हो दूधवा पियावे? भर के गिलासा। अपने मर्द तो खाई गयू, और बिटिया चली हो जोधा बनावे। अरे छोटका, इहे एक्कई गिलसवा दूधवा तो लायन है, आउ सब दूधवा धरा बाय भगोनवा में इहाँ। के कहिस रहा तुहे दूध लावे? आय? के कहा रहा? तोरे खरती दूधवा मंगाई थे? के अपने लड़कवा खरती मंगाई थे? आय? हम अपने गदहरन का दूध मंगाई थे, तोरे बिटिया ताई नाही। अरे छोटका, यहो लड़के हुए, किंची एक गिलासा दईन दिहन तो का होई गवा? चुपचाप रहव नहीं कय, अपने मनसेधू तो खाई गयू। बिटिया चली नहीं दूध पियाई जोधा बनावे, ले आई थे हम कुल दूध, अपने गदहरन ताई मंगाए हैं, तोरे बिटिया ताई नाही। अब आज के बाद किचन में गोड़ धरेव नाई, बताए दी थे, नहीं तो हमसे बुरा कोई होई नाही। हाँ। हे भगवान, एक ठो बिटिया देके हमार गोड़ बांध दियो। कौनो बात नाई बिट्टी, मनइन के ऊपर दुख परत है, कौनो बात नाई। ले, ले दूध पी ले तू बिट्टी, ले दूध पी लियो। पी ले बिटिया, दूध पी लियो। अपने चाची के बात अपने दिल पर नाई लिहो, ना लिहो बिटिया अपने दिल पर। हमही तोहार मम्मी होई, हमही तोहार पापा होई। पी लियो हमार बिटिया, दूध पी लियो। ला एक गइलर आउर छील ली, आउ बांध ली गड़वा, ले चली घरा, बाल वाल दी, भैंसियन के यहाँ बांध वांध आई, तब आई छीली काटी, नाहीं तो अब्बे कहूँ देर होइ जाई भैंसियन का बांधे, तब मलकिनिया हमार हमही के लड़ी, बहुत लड़ी। कहो, तू हियाँ खड़ा हवाई के? ए, हम कहन कि लाव गेड़वा बांध ली, ले जाई घरा बाल काट देई। गेड़ा ओड़ा बांधो बाद में, हाँ? पहिले तू ई बताओ हम्मे, दूधवा मंगाई थे हम अपने गेदहरन के ताई कि उनके ताई, जे अपने भतार का खाई गई, उनके बिटिया ताई? अरे, ते ई काव कहत है भौजी खबरे? अरे, हमार भौजाई हुए, किंची सही से बोला, ढंग से बोला। अच्छा, बड़ा मुहात है भौजाई कइहाँ। अच्छा, तो काहे ना मुहाई, भौजाई हुए हमार। अरे, हमरे भैया के औरत हुए, भैया हमार उतना कुल बनाए के गया है, तू ऐसे कहबा उन्हें? अरे, हम ई कही थे, तू निहायत बउचटे हो, हमार बात सुनो। बताओ, बताओ, ते का कहती, बताओ। अरे, हम ई कही थे कि भैया तोहार निपुड़िन गए, तोहार भौजी ही, उनके बेटा ओटवा तो बाय नाय, वो एक ठो बिटिया बाय, तो का राखे हो उन्हें अपने घर में? अच्छा, तो ते कहा का चाहत ही, साफ साफ बताओ। हमरे कहै मतलब ई बाटे कि हम हन तू यू, और हमार दोनों गेदहरे हैं, अपने सब रहा जाए घर में। और भौजी हमार कहाँ जाए? अरे अपने मनसेधू खाई गई, तो अपन बिटिया लेके कहूँ चली जाए। का करिहे हियाँ रह के? अब जब जे कमाए खावत रहा, उ हइये नाई है, तो वही का करिहे हियाँ रह के? केकरे भरोसा रहिहे? के कमाए खवाई उन्हें हियाँ? हम देखब, हम कमाए खवाइब, और के कमाए खवाई? अरे मोरी माई रे, बड़ा तू भौजाई देखे वाले बना हो। अरे मारा मुँहा टूटिन जाई, हाँ। काहे न देखब अपने भौजाई कइहाँ? मने भैया हमार अतना सब बनाए गया है, घर दुआर सब उन्हीं के बनावल हुए, अतना संपत्ति छोड़ के गया है, उन्हीं के धन दौलत पइहाँ ऐश करत हिउ, तो काहे न देखब अपने भौजी कइहाँ? देखब भालब काहे नाही? आई है बड़ी बात करे वाली बनी हो। सुना है, हम ही कही थे ना कि बड़कऊ तो अब चले गए, बचिन खाली जिज्जी और उनके बिटिया। बेटवा तो बाय नाय उनके। चलो माई बिटिया कइहाँ मार के खदेर दिया जाए, जानो वहू से कि उनका हिस्सा मिल जाए हमहिन सबका। अब बढ़िया से दोनों हिस्सा लेके ऐश से रहा जाए। लेकिन गांव गढ़ी वाले मनई काउ कइहैं? अरे गांव देश के मनई जाने पइहैं तब भाई, तो एक आध महीना रहाई दियो, ओकरे बाद वइहाँ जुगाड़ लगाए के खदेर दिया जाए। ठीक कहियो मलकिन, बेटवा तो हइये ना है कि हिस्सा दिए के जरूरी बाय। बिटिया ही एक ठू, कहूँ शादी ब्याह कइ दिहैं, चली जाई। शादी ब्याह जाए चूल्ही भाड़ मइहाँ, आपन सब खदेर दिया जाई। मना कही जहाँ जइहें रहिहें, मना कही ब्याह गवन करिहें, मना कही वैसे भगाई दिहें कहूँ। है नहीं कहे। सही कहा तू मलकिन, वस रही एक्का हिस्सा मिली, अगर भौजी कइहाँ भगाई दिया जाई, तो दुई हिस्सा मिल जाई, जौने सेती हमार गेदहरे ऐश से खइहैं जीहैं। चलो मलकिन, फिर ठीक बा, कौनो जुगाड़ तू ही लगावा, अपने हिसाब से भगाई दिया। चिंता ना करो, यमहन तो हम माहिर हन। तू आपन काम करत जाओ, फिर देखो हम कैसे कैसे दिमाग लगाए भगाई थे घर से इन्हें दुयन का। इनके बस के तो बाय नाय, हमहिन का यहाँ कुछ करे के पड़ी। ले बिटिया, पी लो दूधवा, पी लो, कब से धरे बैठी हो, पी लो बच्चा, पी लो। ए, बस करो अपने बिटिया के दूध पियाई, बस करो। दूध पियाई पियाई पहलवान न बनाओ, दूध लिहन अपने गेदहरन के ताई। हले बासी खाना रखा है, यह दे दो, खाए ले तोहार बिटिया। ई काव किहू छोटका, काहे हमरे बिटिया के मुँहा के अहरवा छोड़ लिहू? हाँ, तोहार बिटिया यह बासी कूसी खाए लायक ही, और दूध पिए लायक नाय ही, गो दूध तो हमार गेदहरे पीहैं। काव छोटका, तुहू बिटिया हुओ, बिटिया होई के बिटिया के अपमान करत हयू। का अपमान करत है? हला लियो, वह बासी भात खाओ, हम दूध लिहा जाइत है। ए छोटका, यस ना करो बहिनी, यस ना करो। हे लाओ, दे दो, आज पियाई दी, बिहान से ना पियाई बहिनी। दे दियो, मुँहा से ना छोड़ो अहरवा हमरे बिटिया के, मुँहा से ना छोड़ो, यस ना करो छोटका, दे दियो। देब ओब नाही, वह बासी भात खवावा, आही बड़ी दूध पियावे वाली। हले बहिनी, यह खाई लो, जवन कुछ दिया थी, वह खाई लो, का करी बहिनी। हे बिटिया, बिटिया हो, तोहार आंटी ना सही ही, लेकिन तोहार अंकल बहुत अच्छा है, बहुत मानत है तुम्हें बिटिया, बहुत मानत है। खा ले बिटिया, खा लो, बासी भात खाई लो। तोहार अंकल तोहरे ऊपर कोनो दिक्कत ना आवे दीहैं। अपने चाची के बात दिल पर ना ले बिटिया, खाई लो, खाई लो। आ बिटिया, आवा चली घर मा। लो कल्लू भैया, खाई लो। केरा, दूध, कुल मिक्के मिले खाई लो, जौने सेती मोटाई जाओ कल्लू भैया। पता नहीं काहे तू मोटाते नहीं हो। अब भाई नाई तुहैं हेरित है, का जानी कहाँ तू हैरान रहत हो। पी लियो दूध, पी लियो। देखा थियो, तहार जौन बड़की माई ही, ओका झखरी चुरैलिया कइहाँ दूध पियावत रही। आ हमार कल्लू बेटवा इतना सुंदर मुंदर है, तवन हमार कल्लू बेटा दूध पीबे ना करे, वो झखरा दूध पिए। इतना सुंदर मुंदर हमार बेटवा दूध ही ना पिए पावे। पी ले भैया, पी ले, यही में हमार बेटवा झुरान चला जात है। ए भैया हे, दूध ऊध खूब सैगर सैगर तू पी लिया करो, पी के मोटाई जाओ, हाँ, पहलवान होई जाओ। भैया रे, बिस्कुट उस्कुट दिया करे खाई कइहाँ, तो वही घर मा दरवाजा बंद करके खाई लिया करो, दुआरे लेके ना निकरा करो, नहीं वह झखरी झखरी मांग लिया करी। हे कल्लू भैया, जो कहूँ कुछ खात रहे बिस्कुट उस्कुट, अब वो झखरी मांगी, तो वहका दिहौ नाय, मार के भगाई दिहौ। हाँ, अकेले कुल खाई लिया करो। ऐसे देखा करो कि आवत ही, बस गबर गबर हाली हाली कुल खाई लिया करो। अब मांगा करे तो कहियो खत्म है, ये नाय है। ए भैया हे, जब देखा करो तोहार बड़की मम्मी घर मा और मा जावा आवा करे, तो दरवाजा बंद कर दिया करो, ठीक बा? हाँ मम्मी। चाची, हे चाची, हमहू दूध पीबै, भूख लाग है। आई गई झखरो, आई गई। अब्बे मारब खजरिया से मुहा लेके जाबो, वैसे गिरबो दूर। भागिन जात ही कि नाही? दूध पी है। चाची, भूख लाग है, दे दो पी ली हमहू। ले, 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 पी दूध, ले, पी दूध। ओ दूध पी है। झखरौ नहीं कय, डैनियो आई ही दूध पिए। अरे दूध अपने गेदहरा ताई मंगाई थे कि इनके ताई? डैनियो खरती दूध देवे पिए किन्हे। जा, जा, हुए दोरो पे रखा है बासी भात, खाई ले जा। पढ़ो हमार बच्चा, A for apple, apple means सेब। A for apple, apple means सेब। पढ़ो, फिर पढ़ो। B for ball, ball means गेंदा। B for ball, ball means गेंदा। C for cat, cat means बिल्ली। C for cat, cat means बिल्ली। D for dog, dog means कुत्ता। D for dog, dog means कुत्ता। विद्या, तोहार पढ़े लिखे में बहुत मन लागत है, कौनो बढ़िया स्कूल में तोहार नाव लिखवाई दी, जौने से कि तू पढ़ लिख के कुछ बना। बिटिया, पढ़ लिख के का बनबू तू? मम्मी, हम पढ़ लिख के डॉक्टर बनबे, डॉक्टर। और डॉक्टर बन के बहिनी केकर सेवा करबो, केकर दर्द दवैया करबो? मम्मी, हम तोहार दवैया करबे, तोहार। चलो बढ़िया बाय, हमार बिटिया डॉक्टर बन के भला जनता के सेवा तो करी। हे बिटिया, आवा, आवा, चलो, तोरे चाचा से कहि देई, कौनो बढ़िया अच्छे स्कूल में नाव लिखवाइ दे इंग्लिश मीडियम में यहाँ। तौने से तू अच्छे से पढ़ाई कर लियो और डॉक्टर बन जाओ, तोहार सपना पूरा हो जाए बिटिया। चला मम्मी, चला। जाए कहि देई छोटकरू से ती, बढ़िया से ती हमरे बिटिया के नाव लिखाइ दे इंग्लिश मीडियम स्कूल में यहाँ, जौने से हमार बिटिया बढ़िया से पढ़ाई कर पावे। हाँ कल्लू बेटा, ऐसे संझा सुबियर ऐसे एक्सरसाइज करा करो और बनवाए देने पहरुआ दू ठो बड़ गरु गरु, वह दोनों उठावा करो, तो तोहार बढ़िया बॉडी बन जाई। जौन टिड्डा टिड्डा तोहार दोनों हथवा है ना, एमहन मांस चढ़ जाई, मांस। और तुम्हें खरती ले आयन है, बोर्नवीटा ले आयन है, वह पिया करो, कॉम्प्लान ले आयन है, वह सब खावा पिया करो, तौने से ती बढ़िया मोटाए जाओ, बढ़िया बॉडी बन जाए। ठीक बा पापा। देवर जी, हे देवर जी। का हो भौजी? बिटिया हमार अब किंची किंची पढ़े वढ़े लाग। छोटा बड़ा ABCD सब हमार बिटिया पढ़े लाग। ले जाते हो कौनो बढ़िया इंग्लिश मीडियम स्कूल में यहाँ एडमिशन कराए देते हो, जौने से हमार बिटिया पढ़ लिख के डॉक्टर